तुहिन सबका, तुहिन सबका कोई बात, तुहिन सबका कोई बात। मारा जिन बाबू, बहुत होइ गवा। आ? काउ न मारी रे? का लखत है, हमका दी एटीएम दे भाई। बस बाबू, खबरदार, अगर हाथ उठाया ठीक ना होए, कद बताते ही। चल। मारबे? मरबे नहीं, बैठ, बैठ ही। आज तोहका, आज तोहका हम बताई था। अरे? अम्मा हो। अम्मा या अम्मी आज केहू को न सुनब। मतलब, धन धरम दुइनो नष्ट करे पे लाग हा तू, और कुछ ना। इतना दिन बहुत बर्दाश्त कइलीन, जवन जवन तू सब कहत गए, तवन तवन करत गए, लेकिन ओकरे बावजूद आज तू हमार नाक कटावे पे लाग हा, हैं? कौन कोर्स करे जात रहे रे? कौन कोर्स करे जात रहे? बताओ, कौन कोर्स करे जात रहे? हैं? ना, मुँह से बाका ना निकरता है। तो मारबे? हाँ? अबे, का अबे चिल्लाता है? बोलू जिन बस। बतिया का है? ये पूछा इनसे कहाँ कोर्स करे जात हा? करके तभी ना मारता हा। खड़ा हो पहले। मार तो का, जब रस्ता में देखे वहीं से एक जनी जौन हना गौनक जात रही मामा उमा के साथे, उही टमटम से नहु आवत रहन, उतरेन, देखेन, पूछेन, तो तुरंत एमा का मारे बाकी लागेन। साथे जात रही का टमटमा का अकेले जिए का बैठ के तो जाइए केहू तो। ये का करत हा, कितनी रुपये कहाँ उड़ावत हा, तोहका कुछ पता बा? मतलब हम बोलत ना ना, इतना दिन से बहुत बर्दाश्त कीन, लेकिन आज सर के ऊपर पानी होइ गया। ए जौन आटे ना। का पहले गलती अपन? जाओ। कतौ कुछ ना बतावत तो वही। मारत है, देख ले, देख ले, देख हाथ न उठाया अभी, ये जान ले जा, मार डाल एकदम से। मारी नहीं, इनका मार डाउब हम। ये कौनो चक्कर में? मार डावा, छुट्टी मिल जाए, हम खुदा मर गया। मर जाए सब। खुदा हम मर गया। वो पैसवा दे दे या ना, वैसे यार। पैसवा ना दे दे। ई बताओ। हाँ। वैसे बात करा, छोड़ के बात करा, हम कहता ही। बेटा लोग हाथ ना लगे चाहिए बस। अरे वो एकदम से चला जा तब ठीक है, तो है सब जैसे चला जा तो का फैले रहे क्यों? फैले रहे कि नहीं? ये लड़की लग जात रहन, उनके नातिन बुढ़ऊ जौन आए रहन ओह दिन, भागत रहन है, ओका लिया के। कर भागत रहे? साथे पढ़े नहु जात रही, भागत नहीं सब रहे। मतलब तू सब उल्टा ही सोच ले, जब भागत रही हूँ। भागत रही। ये नाती हमका के तभी ना मारत है। तो ये नाती हमका मारता है, जान होत दिन बस यहू अकेले रह चाहता है। तुहिन सबका, तुहिन सबका कोई बात, तुहिन सबका कोई बात। मारा जिन बाबू, बहुत होइ गवा। आ? काउ न मारी रे? मार डालो सबके, चल उठ के चल यहाँ से। मार डारू ना, सुन पहले, कतो न जाबे। तू सबे तीनों जने का बताइ देत है, बोरिया बिस्तर आपन बांध ल्या, कपड़ा लत्ता हमार घर छोड़ द्या। अब और बर्बादी न करब हम रुपया के, समझ गयू? इनका सब एक रुपया बर्बाद, ये लड़की लग वो करे। लाई ले रुपया चबाया हो। खड़ा हो, रुपया चबाब ना। ई बताओ। अरे बेटवा छोड़ दे, मारा, बस तू मारा, रहा। मारा। बस। हट जा, हट जा, नहीं, एक कहते हमका मार डूबे चले, लेकिन बेटवा के ऊपर हाथ से लगाया, बस। मारा भाई, तोड़ दो। मारा। ई बताओ, उ जो हमसे कही थी कि हमका कहेन भगाए, का कहा थी हमरे साथे चला, तो उ झूठ बोलती रही ही? चिल्ला के बोलबत के हो, डर के मारा बताए है ये उल्टा। डर के मारा, अबे हमका तू चूतिया समझे रहा ना, बहुत चूतिया बनाए लिहा माई पूत सबको। अब चूतिया ना बनब, अब तू सब ए घरे में ना रहब्या। 10 मिनट के समय देत ही तोका सबे का। आपन आपन कपड़ा लत्ता बोरिया बिस्तर बांध ले, हियां रहे के नाय ना। हाँ, छोड़ दे, हट जा। चल। भाग। उठ, चल। चल भाग। भाग यहाँ से। रहा खूब पैसे दे, रुक नाती, यहीं रहा खूब बिलाया तू। हे देखा हो, ये सबे हमरे रुपया बर्बाद करत हैं, अबे तक तो पैसे बर्बाद करत रहेन हैं। हाँ? अबे लड़की ले जौन ते भागत हैं, केहू की इज्जत बेइज्जत इनके सबे के समझ में ना आवत है। अबे कहत यहाँ के जौन ते बेटवा के हाथ जी लगा, हाथ ना हथवा उखाड़ लेबे। कौने चक्कर में पड़ी यहाँ तू? आज के आज सब कहीं से निकारब हम, केहू के ना रहा देब। जे बर्बादे होत ही तो हम एकदम से बर्बाद लीप देब। एका जान ल्या, टेंशन जिन ल्या, घबरा जिन सब केहू। हथवा हम लागत उचरी गया। लाग इतने तेज हमरे गाले पे ना रहा अकेला अबे। जहाँ हमका सब एक जान पर वहीं जाब निखर निखर। बा, इनका सबका दिखा दी तो आज इनका पहचान लेइए कि हम के आई आ जाए। का सबे का पहचान लेइए, आज इन्हें समझ में आइए, अपने अपने बेटवा के छोड़े यहाँ हम आए, मुहिम करके पोता भी नहीं तो आज इनका दिखा दी तम। कि जौन आटे बरज ले इनका सबका, नाहीं तो जान ले कसाई बने में हमका देर न लागे एक्को मिनट आज। दिमाग खराब कइ देहे यहाँ हो। बा जौन आटे। का तई, कबो जवारी में तू बैठे न पउब्या, ये बता देत ही, हरियर पतरी न देखे पउब्या। तू हमरे इज्जत पे हाथ लगवावत है, इज्जत तो एकदम मारब धुज्जी उड़ा देब, ये जान ले। और कुछ न कहबे तोका। शांति रह। हम शांत बिल्कुल न रहब, खोपड़ी रंग देब एक एक जने का, ये जान ले, कसाई बन जाब, ये जान ले, एको मिनट न लागे। रहा, बुराई होए, हमें तोहरी होए, हमार जौन होए, होबे करे। तू जान के करवावत आई सब। बस बोला जिन, एका जान ले हा, बिना मतलब वाली बात। का जान के करवावत ही? का हम जानत ही कि तू जानत हा? लड़किया के भेजे आ जौन अटे, कहेन कि फारम भरत हा। कौन फारम भरत हा, हैं? हम भेजे रहे हैं? तो के भेजत है? सब जानत है, सही में तोहार घरे में खुदे नहीं सही चलता है। उल्टा जिन बोला, समझ गया कि नहीं? हिक मारा अबे उतना मारे पीटे है, हैं? और उहू का समझाए के बैठे, हम कहे, "बिट्टी, तू ई सब करती है, ठीक है?" हैं? तू कहेस कि ये नहीं कहेन है, आ हियाँ आऊँगा, हम कहे, "ससुर उठाई गिर, खुदे जौन हमार रुपया बर्बाद करे पे लागा, हाँ? ते तोहका खिया पिया लेइहैं, हैं?" आ तू ओका देख ताक के ढंग से बियाह शादी कर दिया, समझ गया? आ ई चिल्लाने काम न चले, बुराई होए, एक बताए देत ही। हम कहत ही बुराई होए, ठीक आटे, लेकिन अगर ऐसने अगर दायना करे रहिए, तो ये जान ले पूरी जवारिया में अगर कतौ बैठ गया तो हमका बताया तू। ज्यादा फालतू जिन अकड़ा, समझ गया? बोलवावत है तई 2 मिनट बैठे तो। हम बैठे ना आई, बोलावा, बात करब उनसे, खोपड़ी रंग दे। हियाँ आओ, आओ, देख अब करतूत। आओ। आवे लक्खू चंद बा, आवे हमसे फैसला करे, आवे जता तावत हो, आवे। आवे, आवे, तिनका हम बताई था। देख ले, अबे तक जौन आटे कहानी करती रही ही कि ये सहाय, वो सहाय, जाता है कोर्स करे। हैं? ई लीला करत हा, अबे तक हम कुछ न बोले, जौन जे करेन, करेन, ठीक आ, रुपया बर्बाद केहेन, ओए करत हा, ओए करत हा, हमहू कहे, "जाए द्या, जाए द्या।" हैं? लेकिन अब तो ये हमारी इज्जत बेइज्जत पे लागू हो गया है। बहुत मारे हैं, हाथ हमका लागत ही उखड़ गया है वहाँ ही। तो हमहू तो मारन गालो, हमरे देखे ना लाग गा। देखत यह जेब ओब सब फाट डायन। चिल्लात हाँ के तभी ना। पता नहीं। जाई देखी मारा लत वहाँ। जा देखा, हाथ हमार पिरात है। दिमाग एकदम से हमारा पागल हो गया है। आवा सुना इनके काव कहत हा। कहत ही, अपने लड़किया के बरज लू, ये जान लू, नहीं गोड़े हाथे बिना कई देब, ये जान लिया। हमरे नान भरे नतनी जौन अटे बहकाए, बहलाए के जौन अटे लइके भागत रहे ने। पूरा जेवरिया में कतो खड़ी ना होए पउबू, ये समझ लू। कोर्स करता हा, अब तोहका सब एक हम बताई था। एक एक चवन्नी न तरसा लीन ना, तो कहू का कहत रहा। समझ गऊ? आ जाए के उनका समझाए द्या कि अब आपन बोरिया बिस्तर बांध ले तू, वो नहू, और वो नहू आवे तो सब केहू निकल ले हियाँ, हमार घर छोड़ द्या। अब जितना हम बनाए रही ना, ओका सब हम लीपब। अब ये सबे लीपत रहेन ना, ये सबे बर्बाद करत हा ना, अब हम ओका कमा नहीं, हमहिन बर्बाद करब। आ एक चवन्नी न रह जाए, एक धूर गोड़ धरे की भुईं न छोड़ब, बेच डाउब सब। समझ गऊ? समझ में आ जाए। हम कहते ही चाहे बेचा बिकी ना, चाहे जौन करा, तोरे घर के मैटर हम जौन कहते ही का समझा दिया भाई, नहीं तो जान ले कोई जाए। हाँ, तो हम यही के मारा उनका लिया क्या है पकड़ के, अच्छा भवा, हमार किस्मत ठीक रही, हमार संजोग नीक रहा। बात यही इतने से, ये सबे जैसे हम जौने टमटम से उतरे हैं ई रिक्शा से, हाँ। वही सबे रोकायन पकड़े बरे, हम उतरते ही देखे सामने, हम कहे, "ओ हो हो हो, हैं?" ई लीला हमका, ओ दिन तू आ रहा हा, हाँ। तो वह हमरे शंका भय कि वो आ रहे हैं, के मतलब आए घरे घर रहे ना, वह सब सदा में मामला आ, समझ गया? हम ई बिना वो दिन कह दे कि भाई बरज ले, लेकिन आज अगर ना मिला होता तो हमरे मुँह में तो करिखा लग गया, बताओ हम कहाँ जाई तो? नहीं तो सब भगवान बचावे वाले हैं, ठीक है, तू जा चुप मार के चला भाई, हम आऊ तोरे घरे, तोरे वो नतनियों को समझाऊ हम। ठीक है? हाँ, और उनका समझा दिया भाई, नहीं तो समझ लिया, अब हजारों जने कम पंचायत करे, फिर कोई है। बिना मतलब के चिल्ला जिन, ना है बुराई होए, समझ गया? ए, देखा हो, ये सब अपने आप को समझत हाँ कि जौन आटे। माई, हे माई। का? उठबू तो? का बा? कहत ही बड़ी तेज सुना गोहार होत के है। उन्हीं खिने होए। उन्हीं बड़कऊ का वजिया सुनात के है। हाँ, हाँ, चल देखी त। अबहीं 20 गारी गरियावत ही साने उठे, हमका नीक ना लागत। अरे, गरियावत, गरियावत, चली देखी काहे को। तू जा, चली जा, हम ना जाबे। और वैसे दूरी से देखू, लौट जाऊ, घर जिन जाऊ। चल, ठीक। जाबू घरा? जाब हम घरे, का करे हम गरिया के? जा भैया, जाबू तो नरियहिनिया से कहत रही, दहिजरा के नातिन भतार गाड़िन हमरे मनसेधुआ के चढ़ाए चढ़ाए हमार घरा लीप देत यहाँ। हाँ, लीपत ऊ बा, हम सबे लीपत ही। का बताई? एक बड़ा दिन भंचक मचाए। जानिन परे कि के लीपत है, के बनवत है। अच्छा, तू चला, हम केवाड़ो बंद करके आउब बहिन। चल। बुढ़ऊ है ना, यहाँ चिल्लात हम। कौन बुढ़ऊ? कौन बुढ़ऊ, कौन जगह लग जात रहे, जगह नदिनिया कर सही आई। हाँ, सही है। हम कहत है, तू पढ़े लिखे जात रहे, तो ई सब का करे लागे? पढ़े लिखे गए, तबे तो भवे भवा। कहे हम जाते कोर्स करे, पैसा निखार निखार देत गए तो कहम। करित कोर्स, वो करित सथोरा। तो उनका लग जाता सब तो करते हो। अरे, होई गे जौन होई के रहा। अब बोले जिन बस, कितना तोर से बिकता है, मुंशी लड़ लड़ सारा पैसा उनका निखार ले आए हैं कि भैया हम अच्छे से पढ़ लें। ना करता है तू सब। खूब पढ़ता है, इतना ना जानत रहे तू सब, इतना बाटिया। चार बात सुनौती रहे उनका 24 घंटा। चला जाए दा, बहु मूड खराब है, बोला जिन। हाँ, मूड खराब रहबे करे, तू सब अपने मन के करता है। अब हम इनके सबे के एकदम से सारी जौन हे कड़ी निकार देब, घबरा जिन। ओए, अब हम बर्बाद तो होते ही, तो एकदम से हमहिन बर्बाद करब। का भा भैया? बैठा। अरे बैठी का, अबहीं देखे तो आगे गरियावे। होए। लेकिन तोर माया के मारा चली आई थे। आप सब, इनके सबे गारी मुँह सब बंद होइ जाई, समझ गयो? हाँ। हाँ, एक जने कोर्स करे बरे जौन तक जात रहेन हैं, हैं? हाँ। तू तो शायद संजोग आ, हम लौटे, तो उस दिन जौन बुढ़ऊ ना आए ना, उनके उस दिन आए रहेन तो कहत रहेन कि अपने बेटवा के बरज ल्या। हाँ। वो हमरे घरे में जात है, जौन आटे, तो हम कहे, "भाई, पढ़त लिखत अहाँ गा होइहैं, हैं? हम ना जानत रहे इतना।" आज केहू से कहू जिन काकी, नहीं ये भैया। जौन आटे, उनके नतिनी के लइके जौन ते भागत रहे। प्रताप? हाँ। अरे राम हो। अब तू सोचा, उ का हम जौने ई रिक्शवा से उतरे हे, हाँ। उही में ये सबे रोकाए ना, हम उमुर के मुँह कइके बैठे रहे, हमहू ना देख पाए। जब उतरे देखे तो इनका, उ लड़किया का, हम कहे, "कहाँ रे? कहाँ तहाँ जात है कोर्स करे?" उहै फिर हमरे सुधि होइ गए कि वो का कहा थी, बुढ़उआ रहेन हियाँ। हम कहे, "ओ हो हो।" तो ओका डांटे ओटे, तब उ बताइस कि हमका कहेन, "चला भाग चला, जौन ते हमरे साथे।" लड़किन बताए दे। हाँ, उहो बताइस। और ओकरे बाद हम कहे, "का इनके पीछे जात यहाँ, हैं? हाँ। का वह है इनके अंदर उतना? ये हमार रुपया बर्बाद करता है, ये तोहका भियान खियइहें पियइहें।" बहुत ओका समझाए। हम कहे, "कल के जौन ते इतना दिन के महतारी बाप का प्यार जौन रहा, ओका सब भुलाइ गयो, हैं?" तब उ जनल उ घरे गए। हाँ, कहा मान ले। आ इनका लइके आए त इनका कायदे से काड़े खूब। इहे तू पहिलवा कहे होते, त न तोहार तनी रुपये बर्बाद होते, न सब अपने मन का होबे करते। आ ओनहू इहे आई, बतावत रहते, जो हलुक हो जात रहा है, तोहार एक ठे मेहरारू रहा, चढ़ लिए। ओनहू आई, सुना, हाँ। वहू आई बोली, ओनहू के दीन एक तमाचा। अरे, उनका तो लाठी से देहे होता नहीं तब तो बड़े रहा। जब एक तमाचा दो तीन हाथ मारे ना, हाँ। तो हम कहे सब क्यों एक 10 मिनट के अंदर 15 हमारा घर खाली कर दिया। हम कहे हमका चाहबे न करी, जौन तू सबे हमार रुपयो बर्बाद करता है, हमार इज्जतियो बर्बाद करता है, जहाँ वहीं कतो मुँह दिखावे लाए रहित, हैं? बहुत अच्छा कहे, इहे इतना अब कम कहे कि इनका सबको खूब कसन करा। इहे रुपया तोहार मेहरारू बेटो बर्बाद केस, रुपयो बर्बाद। अब जौन आटे, अब एक्के काम है कि एक चवन्नी न देब, और ये सबे जाए और कमाए के खाए, जितना बा हम सब चलता ही ताला मार के धई देब, बंद करब। बहुत। बस अब इनके सबे के हम देख लीन। ई लीला देखा, कल के जौन आटे हमारे उहे हाल यह बुराई कर देती। जाता, धर्मो धर्मो जाता। दोनों जाता। हैं? हम कहे ना, अब ई सब न होई। अब जौन बटोर लेहे रहे ननी, सब बटोरे रहे नोइये कह नोइये चली उड़ी, जे चुक जात, फिर अम्मा के लगे जाउते। ना, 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 उ सब काम ना है। चली बेटवा, अरे। ना अब वहीं आए कौन मुँह से, फिर हरहराए लागे, काया सिखवे आया है? वो अब उनके बोली ना निकली। हाँ, तो चलता ही बेटवा। चला, ठीक है, चला। सब हमका एकदम से बर्बाद करे पे लाग है हो। हमका बतावत हाँ जवन आटे। और आए न पाइए अगर कुछ होइ गया त हमका तो। जवन आटे। बिट्टी, ए बिट्टी। आवत है दादा। का ताई? हाँ। अब तोका इहाँ नाई रहाई का है। सीधे जौन हटे अपने तोरे बाप को बोलाऊ और एकदम साथे चली जाऊ। नाहीं दादा, अब गलती ना होए, अब से ऐसी गलती कबो ना होए हमसे। कितना भला मनई यहाँ, हियाँ से गए, बड़ू कब का कहेन कि जात रहेन ये सब, हुआँ से लौटाए, मार डांट के अपने लड़किया के लइके आए। नाहीं तो ये जान लगा तो, तोका हमरे इज्जत का नाहीं ख्याल आए, हाँ? हमरे इज्जत का नाहीं ख्याल आए कि मुँह में करिखा लगा दिए? 50 जने का हम जौन अटक करते पंचायत, हम आके करे आए, हाँ? अब तू रह न पउबू हियाँ, तो बहुत होइ गवा। दादा, हमसे गलती होइ गई, हमका माफ कर। हम कहे कि ये जौन अटे पढ़ा लिखा जौन अटे, केहू का अगर देख ले, आरी बगल अगर मड़रात, तो जान लू, टांग तोड़ देब तोहार। बस, और कुछ नहीं। जा घरे में, जा घरे में तोरे बाप से बतला, बस। तो आज जौन कहो, अगर न जान पाई तो माई मोहे में करिखा लाग जाए। ठीक है, उनका बताई तब। ए दुल्हनिया, दुल्हनिया। हाँ माई, हम कहे चौरवा चुर जाए, बहुत तेज बरत रहत हो, आए तू बड़ी जल्दी लौट गया हो। अरे जल्दी का, सुनो ना, जौन बुढ़ऊ वहाँ नहीं, हाँ। उन्हीं की नतिनी के लइके प्रताप भागा जात रहे। अरे राम हो। उ तो जाना, ओहमू से आवत रहन है, नहीं तो देख लिहन भैया। ओनही देख लेहन है? ओनही देख लेहन, जौने टेम्पुओ पर से उतरत रहन है, उही टेम्पुओ उन्हन खड़ा कइके जातेन। अरे, उ तो भगवती गाड़ा बोलबो ना करत जल्दी। अरे, उ माई। चुप्पा बा भैया, हमहू ना जानत रहे कि यहाँ गुन के यहाँ आए। हम कही फुरे रुपये लेत है, मोबाइल ले, कोर्स करे, आ करे ला कोर्स बा, जवान बा, लम्बा चौड़ा बा, ई बात नहीं ना, लेकिन ई गुण इनके अंदर रहा है भैया। तो ओका समझाएन उमझाएन है लड़की के, हाँ, तो जना गए कहा यही कहेन हमका कि चला लेके भाग चली तोहका। उहे आप बुढ़ौना आए रहा हनी, अब ना एल्ली बिल्ली लागत है, मारबो भन खूब हल्ला गोहारू भन। मारिन है? हाँ, ओनहु को मारे हैं, मेहररुओ को मारे। दोनों जने? दोनों जने का हम कहे, हाथे से नहका मारे, लाठी से मारे होते। सही आई, मोटकी बहुत गुण कराई है। दुआरे आई तो कहाँ का सिखवे आए हा? अब ना बोलती नसकतिया है। ना निकरतिया है? नहीं, अब बोलती ना नसकतिया, बैठी रहे, नहीं नसकी है। बोकड़ी होइ गई। बोकड़ी भाई यहाँ अब। एकर मतलब खूंटी बाबा जौन जात रहेन, ओ दिना सही कहत रहेन। हाँ, सही कहते रहेन। ई सही बात या। तब, ए भैया, धनौ लइ जातन, धर्मो लइ जातन। धन तो लइ गए ना, आदती है, धर्मो तो दोनों से लइ जातन। मुला एका ना बड़कऊ का, ई चीज पहिले कह दे होतेन तो सही रहा ना। हमहू कहे हैं, हम कहे, "इहे चीज तू पहिले कस देहे होते, तो इतना बहबिंद ना।" तो का करें, एक जे एक तीन तीन जने लाग, हाँ। मुला सब पैसा बर्बाद कइ देहे होइहैं। ई सब आटे गदेला कैसे ना पैसा दे, ऐसे बर्बाद होबे करत हिन माई, जानती है, हाँ? तो गदेला ना बर्बाद होतन। मुला महतरिया कहत है। हाँ, उहै बर्बाद कराए से कि हमार बेटा उन्हें नौकरी पाइ जइहैं, कमाए लगिहैं, पट्टीदरवा गौनक मनइया देखी ना पावत, आँखी फूट जाती है। अब भले है मुला, अब सही बात है। अब पावत यहाँ खाए भरे का, उठत बैठत पइहैं, सही होइ जइहैं। उठत बैठत कहत हैं, एक चवन्नी न देब, घरे में ताला लगा देब हम, ये कुछ न देब। जाई माई दलिया डाल दी, जा, जा, खाए के होए। ए भगवान हो, इतना लड़किया कहाँ मन बढ़ाव न करे के चाही कि जा अपने मन कहाँ जसक मांगे जाए, सब दे जाई। चली जौन अटे एटीएम कार्ड ले ली, इस तो बहुत उधार होइ गया है पैसो, माल भरावे के पड़े, ना दिन प्रतिदिन दुकान उकान टूट गए, आय होबे करिहे। चली सारी मस्ती ढील होइ गई सब। ले ली एटीएम, जाई निकलवा ली। इनहो कोनो काम ना, बैठे हैं खटिया तोड़त हैं। तोहरो मस्ती ढील होए, घबरा जिन। का छो? हियाँ का बैठा है? ए, एटीएम दे। कौन एटीएम? एटीएम दे, जाई पैसा निकलवाई यार। अम्मा हो। आ का हो? कोर्सवा करे जात रहे का भा? हैं? अम्मा? अम्मा हो, लाओ एटीएम दे। एटीएम ना है हमरे पास। का होइ गया? ये नहीं तो ले रहे हैं, ये तो अपन काम कहीं लगे हैं। लावा हमहू जाई निकाली, दुई पैसा कमाए के हा, जौन अटे सामान जौन खाली होइ गया है, अब भरब ना तो एको कस्टमर अइहैं ना, ऐसो उधारो मजे क होइया है। तू सब काहे बोलत ना है? नेका बताओ, हम जानते ही। तू सबे हम जानते ही न देब्या। हम जाते ही बाबू से मांग ले। हमका पता है तू सब कितना हुआ है। जिन द्या। जात हाँ वहीं एटीएम ना, एटीएम मशीनिये पूरा इनका दे देंगे। नहीं, ना दे दिए दो चार, हम तो लौट गई हैं। बहुत बकबकात हाँ, कपड़े उनका खराब भया है ना। कस बाबू, अरे कहा तई खटिया कर तोड़ता है, कतो कुछ कइ ल्या, जाए कतो दुकान उकान पर काम वाम देख ल्या, 2-4 हजार कमाबे करा, नहीं तो एक काम करा, खेते में जौन अटे जाए के कुछ काम कइ ल्या करा, हियाँ बैठा है, गजब नीक लागत है बैठे बैठे, हैं? लाओ एटीएम द्या। का लखा था, एटीएम द्या। दुकानी माल खतम होइ गया है, सामान भरावे गया है, ग्राहक लौट जात हैं। नया नया फैशन रहे तबे जौन अटे देखिए तबे अइहैं। का लखा था, हम कह दी एटीएम दे भाई। बस बाबू, खबरदार, अगर हाथ उठाया ठीक ना होए, कद बताते ही। बहुत हो गया। का करबे तय? का करबे तय? हम भूल जाब कि बाप है तू। अच्छा। हाँ, एका जान ले हा। मतलब? हमहू मारे जानी थे। तय हमका मरबे? हमरे देहिया में अबे तनी ताकत यह तब एह तरह बोलता है। कल का हम बुढ़ाई जाब तब तक तय मार देबे, कहबे हइये ना। समस्या हमका खतम करे, ओकरे पहिले हम समस्या खतम कर दे। खतम कर दे समस्या। खतम कर दे। अरे राम, अरे राम, खतम कर दे समस्या। समस्या हम खतम कर दे। अरे बाबू। खड़ा हो। अरे हमका मरबे? खड़ा हो। खड़ा हो। हाथ जोड़ती बाबू, बाबू हाथ जोड़ती। खड़ा हो। अरे, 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 बोल। बोल। तै हमका मरबे? नहीं बाबू। तै हमरे ऊपर हाथ उठाउबे? नहीं। हाथ उठाउबे? नहीं। और एटीएम चाही? नहीं। हरामखोर, जितनी रुपया बर्बाद के हा, हाँ? बोल। का चाहिए एटीएम? कोई ना बाबू। एटीएम चाहिए? हाँ? ए अम्मा! ए बाबू। बोला। बोला। ए बाबू, हाथ जोड़ते हैं। हाथ जोड़ते हैं। बैठ, बैठ। बैठ। अरे बाबू। बैठ। वो मारत है उहू का। मारत ना है, एटीएम आ देता है। एटीएम ना, खबर खबर सुनाता है। हाँ, तो चिल्लात बा। एटीएम आया। हाथ जोड़ दे। भाई, और चाहिए एटीएम? कुछ ना चाहिए। हाँ? कुछ ना चाहिए। काहे हमरे ऊपर हाथ उठाउबे? कबो ना। हमका मरबे? तब अम्मा बहुत मारे ना। हमका मरबे? बहुत मारे ना। हाँ? वही सब का दे। और सुन ले हमार। सब केहू। बहुत मारे हैं। तू कहाँ जाता है? कतो नहीं। खड़ा हो। अब ना करब दुकान। हाँ? अब ना चाहिए एटीएम। हम कुछ ना जानी, दुकान करा चाहे उखड़ परा। 1 लाख तू पहिले लइ गया हा। उ जौन लइके रहा हा, बूड़ गए। उ 60,000 उ। हम कमाई दे दे। जौन 40-50 हजार और लेहे रहा, सारी रुपया टूट चाहिए। गए, टूट गए ना था। अबहीं। क्या कटाई टूट गए ना था, अरे राम। अबहीं टूट जाए, अबहीं मर जा हमका। समझा? नहीं। खबरदार, वही खड़ी रहे। बाबू, अब एमू ना होता है। तुरंत जितना जल्दी हो सके सबको निकल ले। छोड़ दे। जो, जल्दी, जल्दी, ये भाग जा। मारे, मारे। सबके भागो छोड़ दे, हाँ। खबरदार, केहू के न रहा देब। तीनों जने आपन बोरिया बिस्तर बांध ल्या। अब देखाई थे मजा तोहका सब एक हम। ना दर दर के ठोकर खवाए ना। अबे तक तू सब हमका बेवकूफ समझे रहा, हैं? करा मजा, अब समझ में आए, घबरात काहे कहा? अरे राम हो, अरे राम हो, हड्डी टूट गया है अम्मा। एक मारा कहा रही। हड्डी टूट गया है, देखा। फूल ये देखा था। बैग लेके आवा, हम चला घर छोड़ के, बहुत हो गया ना, मार डई है छुट। अच्छा, ई बतावा, हमरे ई ना समझ में आवत है, ई काहे बिना मारत है, हम ना समझ पाए। अरे अम्मा, बाबू तो इतना ऊ रहे ने, कबो एको शब्द बोलतो ना रहन केहू के नाही। आज ही बतावा, इनका अचानक से का होई, एकदम विकराल रूप लइ लेन, मार मार मारन, भीतर लात मारे हाथ, मरे चप्पलन की, मरे हाथ। हाँ, मारे हैं या नहीं, कारण मारे यहाँ सबका, हमहू के मारे यहाँ। का भा, कौन बतिया, हमहू बतिया का भा, जौन लड़किया एक ही रही है, बुढ़ऊ के नतिनिया, उही के लेके भाग जात रहे ने। का हो? जौन जात रहन कोर्सवा करे। मारा गए। कौन जरूरत है ये सब करे के? आय? तोहका कौन जरूरत रही दुकनिया खोले के? ज्यादा ओही में पैसा फूंके है ही सौर बम का। उनके ऊपर ना बमका, तोहरे ऊपर बमका। अरे, हम तो जौन दुकान खोले रही, बतावा, तू इतने उरान बताए देख रहन, बाबू बियाह शादी तोहार करवा दीत हम। बाबू से? अरे, कहूँ देख ताक के कौनो लड़की से और गई थी। कहो, ई बतावा, 50,000 जो रुपया निकाला है मोबाइल ले खातिर, उहो तो बेकार कइ देहा, और ओकरे बाद तू फिर 50,000 निकाल लेहा। हम समझ गए, तू ई बिना से करत रहा ताकि लइके भाग जाई लड़किया ना। तो? अरे का मतलब रहा ने यार, एका सब करे क्या? तू ही सब करे यार। तोरे खातिर मारा गया आज। तुहिन कौन बाकी लगाए हा? तुहूँ तो खूब पैसा फूंके हा, एक जने के देहा माल अउबे ना भवा, फिर दोबारा निकाल रहा। अरे मान ला, हम तो विश्वास बताई दे रहे, कम से कम हम तो ई सब ना करते लड़की वाला चक्कर, हम तो मान ला कमाए खाए खातिर एका सब जुगाड़ करत रहे हैं। लेकिन तू तोरन जाती आज मारा गा ही बच्चा, तोरन जाती कबो बाबू हाथ ना उठाए रहे, जौन मारा ना गा हा, एटीएम आ देहन तोहका। बोला जिन अब। अम्मा। तोहरे दिमाग आई सब। कहा तही, देख ते फूल चला आवत है, का बताई? चला वहीं तेल लगाई दे। कहा तही बाबू बैग लेके आवा, हम जाब कतो बम बहुत का है, कहा तही कहाँ, घर ना रह गया तो कहाँ रह के ना, बहुत बिगड़ा है, कहाँ लेकिन चला जाए। कहाँ चला भाई, मान ला रिश्तेदारी चला, तू वहू पूछिए मामा, अरे का बात क्या, का नहीं। फिर एक जने हो चला जाए, तीन तीन जने कहाँ चलब? केहू के ऊपर भारू ना बने के, एक काम कर, हम तो कहत ही। बाबू के चला मनावा जा, अम्मा तुहिन मना सका, तू तुहिन जा उनका समझावा। हम ना जाब, हम कहिया अब उहे करब हम तबे। हमहू सब एक अपने तुम्हारे मन से कुछ न करबे। हम जाब ना, हमहू गए पैसवा सब निखरवा दीन उनका। का करी हम तो, हम या नहीं जाती सब बाहर, ये नहीं जाती हम ही सब करे नहीं, अपना सबके उतना कुछ करे है ना। काहे फालतू फूके यहाँ, लड़की लइके ना भाग होते तो कुछ ना हो। कुछ ना होता है। ना फूके यहाँ, जौन हुआ 2-2.5 लाख फूके। हाँ, तो का लड़की लइके भाग हाँ, वही आपन सहूर ना देखबे पहले तू। अरे गाँव समाज में हम कहाँ लइके भाग गए, यही घर है। बतावा। लइके जात रहे हाँ, तबे तो देखे हैं। तोरन जाती। आज बाबू इतना इतना बोलता ना तो एकदम भीगी बिल्ली की तरह रहत रहन, कुछ बोलत ना रहनी। आज ही लड़की लइके भागते हैं ना, तो एतरा ना मार खाइत, ना एतरा बाबू बोलते हैं। अबे इन्हन करत का हा? अबे निकरन ना है, रुक गया, बताई था। तोहरे वजह से होत होता है। ये नहीं गलती सब मार खात है। मार डावा हमहिन के दोनों जने मिलके। हाँ, मार डावा, मार डावा। उल्टा बोलबे करबे। अब तो अबे इनका सबे कहाँ? अबे सब बैठा हाँ, हियाँ पंचायत होती है। करे, अबे हियाँ अरसठा होता है, हाँ? अच्छा, जाते ही कपड़ा भरे। कपड़ा उपड़ा कुछ न दे, जैसे यहाँ ऐसे निकला तीनों जने। खबरदार, अब तू सबे हमरे घरे में कदम रख्या, एका जान लेहा। बस। कपड़वा ते काट दूध ले। हाँ, जिन जोर रे, तै कहत रहे ना, हाथ उठ जाए, हैं? तै हमरे ऊपर हाथ उठउबे? कहो। हैं? हम नहीं बाबू। मोरब ना, अलगाए जात जाबे एक एक जने का जान लेहा, जौने चक्कर में होब्या। खबरदार हियाँ बिल्कुल न रहे देब अब। अब देखाइत हम कैसे आवत मजा। अब देखा जिन परे हियाँ, केउ जने, एका जान लेहा। ए देखा हो, हमरा रुपया खर्च करन, हमरे ऊपर रोब जमइया बे कहत हा कि हाथ उठ जाए, एका जान लेहा। आवा, हाथ गोड़ तोड़ के भूसा कइ देब।